होली में गाल छूके गोड़ लागे देवरा। इनकर बहुत नौटंकी। मैं तो गाना गाऊंगी। हाँ दीदी, आवत हऊ का? ठीक बा। जहाजी से उतरो बनारस, तब तो 2 मिनट में आ जाबो। जीजऊ आवत हन? हाँ, ठीक बा। आवा, आवा, आवा। रहबू दू चार दिन कि चली जाबू? अच्छा, 8 दिन रहबू? ठीक बा। का बनवाई, का खाबू? अच्छा, पनीर के भाजी पूड़ी। ए दुल्हनिया। हाँ मम्मी। हमार बहिन आवत हइन। तोहार बहिन? हाँ, बनारस उतरी हइन जहाजी से, अब हाँ आधा घंटा में आ जइहीं। का करे आवत ही हैं? अरे आवत हइन बहनिया उरे, और का करे आवत हइन मतलब? जहाजी से उतर के सीधा यहीं आ जइहीं? हाँ, यहीं अइहीं और उनकर मेहमानो आवत हन। और उ जानो, वो बहुत फैशनी हइन, नए मॉडल के हइन। वो तोहूँ के हीरोइन बनवे के चक्कर में रहिहीं, तो हीरोइन उरोइन बनू जे, नहीं तो जींस पहिनाए जइहीं। एकई बुआ के न्याय नाई हइन, जौन खड़ुसाए रहिन एक दइया। अच्छा। हाँ, ये अपना नए जमाना में हइन, फैशनी हइन। हाँ, सीधी हइन, बहुत फैशनी हइन। अच्छा। अंग्रेज की नइया हइन, एकदम गोर के, देखबू मोट के हमरी की नाई। अंग्रेज की नइया? हाँ। तब तो अंग्रेज देखे के मिले। अब उनके चक्कर में परो ओरो जिन, साड़ी पहनत हऊ, साड़िये ही पहनू, नहीं तो तोहन जींस पहनाए जइहीं। नहीं, हम ऐसे हमेशा है, तो हमेशा ऐसे ही रहा कि जींस पहन के घूमू। हाँ, तोहार मौसा आवत है। कहाँ पहुँची हैं? पहुँची है नहीं, 2 मिनट में आ जाई, जा जल्दी से खाना बनाए ना। मौसा आवत है? हाँ। आए मोरी माई रे, पूरा गउँवा चला आवे ना का? जा खाना वाना बनाए ना, वो अच्छे से रहो, कायदे से। ठीक बा, जात ही। हाँ। पनीर के भाजी पूड़ी बनाई ना आऊ। एक तो आज परोसे पूजो हवई, उहूँ में जाए के बाटे, का बताई। यही वो आवत हइन, आफत करे हइन, आवे। घरे रही, हम सबे चल जाए, का करब। अरे बप्पा रे बप्पा, का रे? क्या? भगी जाता है, आन्ही भई है। हाँ, तो क्या करूं बुड्ढा, उधर तो जहाज से लेके आया, तो इधर जब से तै जहाजी से उतरी है, तब से जहाजई भई है। तुमको बोली थी जींस पैंट अच्छे से पहन लेना, क्या ये पहने हो तुम? तो हम तो ठीक पहिने है, तू देखा अपन संस्कार भुलाई गई हऊ, मार धोती सोती पहिन के, के कहे रहा सैलून जाए के, ऐसे बार कराई ले। अबे कुत्ते, तेरे वजह से साड़ी पहन ली, नहीं तो जींस पहन रही थी मैं, शॉर्ट वाला। तै गरियइबे मनसेधू के? इतना तो चलता है अपना ना। अपना क्या चलता है? बुढ़ाई दाई गाँव देश में आई गई हऊ, ढंग से बोलबू की? मुंबई में तो और गाली देती थी तुझे, यहाँ तो कम ही दे रही हूँ। मेरे साथ चलने लायक हो, पीछे पीछे आओ बॉडीगार्ड जैसे। कम पीछे बोला नहीं, छोलवाई दे मूड़ सूड़ तो एकदम गंजई हो जाबू। मुँह देखावे लायन कतौ रह जाबू। 6-7 हजार का हाईलाइट करवाई हूँ गंजा करने के लिए। चल। छोड़ बुड्ढा, पीछे हो। हाँ, आगे मत आना, मेरी बराबरी मत करना, औकात मत भूलना, चलो। आगे और पीछे का तेल ले, हे कपारे धइले, चला, अब चल, आगे आगे चल, हम पीछे आवत है, चल बेटा। अरे नहीं, पागल हो? नहीं, सही है, चला। स्वामी। स्वामी ज्ञान तेल ले चला। अरे नहीं, मेरा फैशन हटाओ पहले, 1 मिनट हटाओ। फैशन तोहार का तेल ले चला। स्वामी, baby, I love you. Baby, स्वामी, माने हम नौकर लाग है ना तोहार बैग में कब का सामान ढोई कुल। अरे एक्सटेंशन कराई हूँ 80 हजार का। एक्सटेंशन कराई हूँ। उसके बाद 7 हजार का हाईलाइट, सब बिगड़ जाएगा। एमन कवन धोती बा हमार ससुरा, कुल तो तोरे सामान बा। तो तुम्हारा भी तो कच्छा है दो ठो डोरी वाला। खाली हमार न ई दढ़िए मोछिए पकिए बा, बाकी तब तो हम एक आख नई लड़की से बियाह कइले। अरे स्वामी, पहले इधर सामने आओ, इधर आओ। एक बार पीछे जाओ, एक बार सामने आओ। 1 मिनट के लिए आओ, उसके बाद अपने औकात पे जाना। सुनो। बोलो। देखो मेरी जुल्फें, जुल्फे में डूब जाऊं। एक बात बताई, बुरा जिन माने। हाँ। ई जौन तोहार जुल्फिया बाटे ने, जैसे गाँव में छेड़िए ना रहतीन, जैसे कतौ मुँह दे तो वहीं का रहता जर जात है, वैसे लगे देते। पीछे जाओ। तोरे मुड़वा जैसे ने छिट्टा चला गया बा। हाँ, छिट्टा चला गया बा। एक काम करो ना, तुम यहीं रहो, अभी मैं अकेले चली जाऊंगी। वैसे हम थक गए, चल तनी गोड़ ओड़ दबावा। हाँ, तो चल रही हूँ, दबवाऊंगी ना। मेरी बहन की बहू आई है, बहू, उसका नाम खड़ंजा है। हैं? बहुत तेज काम करती है। बक? हाँ। तब तो एंड you know baby, क्या? गाँव वाले बहुत गंवार होते हैं। हाँ, तब तो हमार गोड़वो खड़खड़ खड़खड़ दबाए। हाँ, देखना, अपना झुनझुना मत्थी मार देना। नहीं। बकचोद कहीं का, चल। बड़ा बोलत हो, तो बम्बइये में सही रही, जब से हवाई जहाज उतरी, जहाज होइ गई बा। बंद कमरे में प्यार करेंगे। ए, तै सुन, ई जौन तै छेड़ी के नाई बार करे है ना? हाँ। एके सही से कइले। तुमको ये छेड़ी जैसा बाल लग रहा है यार। 1 लाख रुपए खर्च की हूँ तुम्हारा किडनी बेच के। अच्छा, तै हमरे कुल चूना लगवावत है और ई छेड़ी के नाई बार करावे का जरूरत रही? अबे, गांव में जब चलेंगे ना, जलवा कायम, सब बोलेंगे कि ये देखो सिकोड़न की बीवी क्या लगती है। तू तो दुइये तीन दाईं आए हउ ना, यहाँ क हाल हम जानित है। जब कुकुरे दौड़ही ने, पिछवाड़ा नोच लेते ने, इतना इतना काट लेते ने भक्क से। ओहो। एक नाते कहते, पता चला, हम सोचत हई, डेरात है कि तोहे काटे न कुकुरा। हमका ना काटे। और काट लेता? नहीं। चला, कोनो बात ना, काटे तब हम ना जानित। अच्छा सुनो बेबी, मैं गांव में चलूंगी ना, जितना फैशन झाड़ूंगी, झाड़ने देना। ये मत बताना कि मैं देसी गंवार भी थोड़ा थोड़ा हूँ। अच्छा। ये तो मैं थोड़ा ओवर करती हूँ ना, ताकि लोग के सामने मेरा जलवा कायम रहे। प्लीज मत बताना कि हम ऐसे बोल लेइत है। हाँ, ठीक बाटे। कुकुरा ऐसे काटे, हम बतावत रहे जैसे, ऐसे आए ना कहे, "वाह, वाह।" अबे हम करत हई हो। चला, चला। अच्छा, आप ही हो? हाँ, हाँ। यार, एकदम कुत्ता, तुम्हारी माँ मतलब कुत्ता पैदा की है, वाह। अब हम मारब सम होइ जाबू, नहीं चला। आओ, आओ। चलो, एक बात कही। हाँ, कहो। एक ठे चुम्मा दे बेबी। ओ my God, तुमको पता है ना, 600 में चुम्मा देती हूँ। ई कुल का कहत है? और क्या? दे दे। चल रही हूँ ना, वहाँ जीजा जी को खूब चुम्मा दूंगी। अब हम मारब एक हाथ, यहीं से लौटाई ले चलब, ढेर बोलबू त। चल। तो हेयर कलर किसके लिए हुआ है? जीजू के लिए ही ना। अरे पहले चल तू। तुम तो बुढ़ा गए हो, 2 मिनट भी नहीं चलते, उसके बाद सुखंटी हो जाते हो। बड़े आए मेरे जीजा जी। तू भैया पगलवा ले बाबा, एके पता ना लागत है कि यहाँ कुकुर बहुत डेंजर रहन। चले बा बताई कुकुरे। ओ मेरे जीजा जी, होली में गाल छूके गोड़ लागे देवरा। इनकर बहुत नौटंकी। मैं तो गाना गाऊंगी। ओ, दूर रे। उठा रानी, कहा ताई तोहे कब्बे का तू बार सार रंगाए हऊ, बवाल पाने हऊ। कहाँ गया कुत्ता? ओ, वाह, भाग गए। उठा, उठा। उठ जा। ई बार सार हम ना करिए कराइलू, हम तो बताइ देत हई, नहीं कौनो कुकुर पाट लेही। अच्छा बा जान नाई पाएस। कहाँ गया? नहीं तो तू का गावत रहू रानी, हम ना सुने। का भवा? रानी बहुत निक गावत रहू, का गावत रहू तू? होली में। हाँ, का? हो। हाँ, चला, चला बस कर, हटावा। होली में। हाँ। होली में गाल छूके गोड़ लागे देवरा। अच्छा, रंग ना लगावे देवरा। हाँ, हाँ। जब नहीं होई है। हे बेबी, एक काम करना। नहीं, तू आगे आगे चला। नहीं, सुनो। नहीं, ठीक बा, चला। मेरी बहन से ये मत बताना मुझे कुत्ता दौड़ाया था। हाँ, ठीक है, यही तो हम कब्बे से कहत है तुमको मेरी कसम है। ठीक है, बताइ देबै, तोहे कुकुर ना दौड़ाए रहा। हाँ, हाँ। कहि देबै। हाँ। हाँ। आओ, पीछे पीछे आना। हाँ, औकात मत भूलना। फैशन झारत रहू ने, अब नाई तनी गाना गाऊ है, लागू दोर्रे दोर्रे कर रही। चल, अब ऐसे ही तोहसी करब। का जानी का करे लाग बहिनिये हमार, इतना टाइम होइ गया, कहा 2 मिनट में आवत ही, तवन हम कब से रास्ता ही लखत ही, अबे तक अउबे नाहीं किहेस। आइ गयो बहिन। अरे तो जीजा, अरे बहनोई, अब उतार दे। ए नहीं पूछा, हमें क्या पूछा तब, हम तो उतारिन लेब। अब रास्ता ला दे, हाँ, घर पहुँच गया तब पटक अरे दे। वो थोड़ा मेरी फ्लाइट डिले थी ना। हम तो सोची कब के अउबू, तो उन्हें इतना टाइम लग गया, हम कब से अगोरत अरे वो ऑडी से हम लोग आ रहे थे ना, किधर गई ऑडी अपनी? पंचर हुई। उसको 2 लाख रुपए दो, घर जाए। अरे इतना जिन फेंका। अरे बहिन, ई बरवा कैसन कैले है ताई? है, अच्छा लग रहा है ना? मुझे पता था बहन, आपको भी ये बहुत अच्छा लगेगा। अच्छा तो लगता है, लेकिन ये बहुत छलखान होइ गई। छेड़ मुँह दे रही। कैसे झारत हुए का? ए दुलहिन, लियावा पानी ओनी। हाँ, तेरी बहू, बहू को ही देखने तो हम आए हैं। ये बहुत छरफर बा। हाँ। बहुत नीक बा। ऐसा ही चाहिए। कहाँ है बहू? नमस्ते मौसिया सास। हाँ, ला, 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 हमको लगा कुत्ता आ गया। ला, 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 पानी। ये क्या है? अरे, सबसे अच्छा चीज है, गुड़ है, देसी। ये मैं नहीं खाती। गाँव में इतने बढ़िया गाँव में खाबू ना, जोन इतना मोटान हो, पच जाबू थोड़ा। नहीं, मैं काली हो जाऊंगी। वाओ। अरे यार, तब खुश रहो, बच्चा ना हो। ए, नहीं, धर, हमार ना है, हमार ठीक बा। नमस्ते मौसिया ससुर। 5-6 साल बाद बच्चा हो, खुश रहो। ला, पिए, पिए, पनिया ले ले। मौसिया सास, ई कैसन खुंथा लगाए हैं? अरे, उ बार है। उ बरवा छेड़ मुद देहे बा। अरे मौसिया सास, आराम से फोरा, गुड़ आटाई। गुड़ऊ नाय फोर पावत हऊ, तौने बनबू हीरोइन, दांत हइये नाय बे। अरे हका हो। पकड़ा। और ठीक बाऊ? लड़के बच्चा भले हैं? घूंघट तो उठाओ। अरे ना, घूंघटवा उठाए दे तू काहे ना? अबे मौसिया ये बाटे ना, चला जाए। देखिए, दिखाई देही ना कुछ। मुँह दिखाई कुछ देही। चैप्टर बाटे, तब का? एक काम करही, ऐसे तोहरो बरवा करवाए देही मुँह देखाई। हाँ। नहीं, हमका अच्छी रही, खुंथा ना चाहे। नहीं, खुंथा ना चाहे। ना बोला जा। खाली चल के ना छेड़ से मुतवाई देही, बस। ए जी, आप जाइए, सोइए, आराम करिए, पानी पी लिए। हाँ। हाँ, जाओ। जाइए, नहीं तो आप सब धो दोगे। जाओ, वही खटिए पे, ओला कहाँ? वाह, सारे जाओ ना, आप सो जाओ। जाओ, ओला। देखो, बवासीर में दर्द हो तो दवा ले लेना। लेकिन तू थोड़ा सा ना ध्यान देहू, कुकुर उकुर ना काटे। था है मौसी। और क्या, मैनिक्योर पेडिक्योर कराती हूँ। बम्बई में जानतू ना, भारी भारी देखत हो, नाखून पॉलिश लगाए हैं। अरे मौसी, अरे आराम से, ये क्या करता है? तई ढंग से रहू। ये तुम्हारी मौसी का स्टाइल है। फेंक दो। फेंक दी। अब हम मरबो करी। फेंके ना, माने कि तार आगमन का एक उधर फेंक दे। ये सब इतना कौन पहनता है? मेरी तरह ऐसे सिंगल पहना करो, रैशेज हो जाएंगे। ये मौसी। अरे देखा। बहिन, गाँव में चला था भर भर, देख हमहू पहिने हई। अच्छा दीदी, ये बताओ, ये साड़ी 5 साल पुरानी जो मैं आपको दी थी ना? हाँ, वही है। मराठी साड़ी ले आए रहू ना, अगले दइये दे रहू। अभी तक इसको छोड़ी नहीं। का करी, कहाँ पाई? अरे, मूड़ दबावे के रहा दे, सेवा। एक मिनट बहू, वो ना हेयर एक्सटेंशन कराई हूँ, बोली है एक हफ्ते तक हिलाना डुलाना नहीं है, नहीं तो निकल जाएगा। निकल जाए, नकली है का? नहीं बेटा, असली है, 80,000 रुपए। खोल दे तू ने। दिखाओ। कुछ दे, मुँह दिखाई तब तो। नीक बा, देखा पहले। मुँह दिखाई में तुम्हारा हेयर स्टाइल चेंज करा देंगे, ऐसे चंगुलहा कटाएंगे, बंगला। नहीं मौसी, मार खुंथा चिरई जिन बनवाऊ। अबे, तुम भी गंवारी रह गई एकदम। अरे मोहना खोल तू ना। ये सब स्टाइल है। अच्छा, राहुल रोहित नहीं दिख रहे हैं। बाटन तो, ए भैया हियाँ। अरे बेटा, तुम तो बहुत बड़े हो गए। वही हो जो चड्डी में हगते थे? पा लागी मौसी, तै तो और पगलाई करत है। अरे देखत से बियाह सिया होए कि तै बारह रंगाए कैसे ही टहरबे। तुम्हारे लिए देखी हूँ, मराठीन से करोगे? नहीं करोगे? गांव देश के लड़कियां जौन है मुंबई छपरी। अरे मस्त केकड़ा बनाती है, मेरे बगल की ही है पूरन पूरी, उसके साथ खीर, क्या मस्त बनाती है। हमें केकड़ा ओकड़ा ना बने के बाटे। अरे खेखड़ा भाजी खाने के लिए, तुमको थोड़ी, तुमको तो चूतिया बनाएगी। नाही, हियाँ ई कुल ना बने मौसी, जानू कि नाही, पगला के बाटे। रहले चले, हम केकड़ा फेकड़ा। यही कहते कहते बेटा तो तुम रड़ुआ मरे जा रहे हो, बाल पका जा रहा है। तेरा पति किधर गया? हमरो पति कहूँ बेवड़ात होई। अरे फुल गंवार। पहली बात इन्हन नल्ला बैठे हन, कमाते न धमाते ना, के बियाह करें। ये लोग को भेजो मेरी कंपनी में। ए मौसी, जड़ात रे, बियाह उआह करवाओ। इतना ठंडी लागत, हम लोग बारे में सोचबे, जुगाड़ करबे। तो भौजी को लेके चिपको। बक, भैया का करही? किधर गया तेरा पति? ए हो, ए। जा बोला लिया उन्हें। जाओ, उसको भेजो, बेवड़े को। देख ले अपने मौसी के। अरे, वो तो 9 साल से ही मारता है, बहुत तेज मारता है। अरे, बहुत बेवड़ा निकल। उसको बुलाओ, बनाए पैक, थोड़ा मौसी भी ले। अरे बहिन, हम बहुत परेशान हैं। अरे, क्या बोलती मौसी? ओ, क्या होता है, कैसा है? मस्त है ना? अरे, एकदम मस्त। और चल, अपन घूमी। मौसी, फिर सिगरेट विगरेट? थांब ना, एवढा पटकन नाही। अरे मौसी, तू पण काय काय कर ले तूने? तहार न्यू हेयर कलर केला है। अरे मम्मी, हमार वर जमात मुंबई वाला है। तहार उनकर जोड़ी जम गई, करे माने। ऐक ना। कुल। बोल ना गे। ऐक ना, इकडे ये। अरे मावशी, गप रे जरा। किंगफिशर आण ना माझ्यासाठी। किंगफिशर जुना झाला। अगे जा, पटकन घेऊन ये। थांब ना, संध्याकाळी जाऊ। हो। चिकन मटन सगळं आहे आपल्याकडे। हा। बोंबील पण आहे, कोलंबी पण आहे। हो, चालेल, चालेल। अरे, पपलेट भाकरी खाई। तू ना समझबू, जूठे काचे है, बैठी है। इसका मुंह खुलवाओ। मुंह खोल। मावशी, मी काय बोलतो? तुझी नवरी आहे। मला नवीन बायको पाहिजे। ये पण। मुंबईमध्ये। ये मग मुंबईमध्ये। मिनी बघितलंय तुझ्यासाठी। खूप छान आहे तिकडे। दूसर बियाह करई ही। कहो। नहीं, ऊ त कहत दूसर सब्जी खाब। कहत दूसर कहो नहीं मेहरारू चाहे। दूसर बियाह करे कहत हा तू? कहत दूसर मेहरारू चाहे। हम समझे थे थोड़ थोड़। अच्छा बूढ़ा, तू ज्यादा समझो तू। जवान रहे थे, हम ये मैंने देख लिया, देख लिया, इसका मुंह देख लिया। अब तो मैं पायल भी नहीं दूंगी। ये अंगूठी बा ना, लई लेबा, निकाल ही नहीं पाओगी। मौसी, देख ना, इसका मुंह देख ना। चैन। हाँ। इसका मुंह तो देख ना कैसा है। सेमड़ी। सेमड़ी का? कितना कलर का लिपस्टिक लगाई है, पर्पल, पिंक, ब्लैक, छी, फुल गंवार टाइप की रहती है। ऐसा छोटा बिंदी लगा। ई का करत हऊ? बहुत बड़ा है, ऐसा लगा। बकचोदाई करत यहाँ। क्या कहत है? तोहका नाय कहत है, टिकुलिया कहत है, ई बकलोल टिकुली लगाए बाटी। आप देखो, अच्छी लग रही हो। तू सादा सिंपल लगा लिहे बाटू। ए, गोल चिट्टा। दीदी, तुमको मैंने क्या फोन में बोला था जब मेरी फ्लाइट पर्सनल जेट आ रही थी बनारस में? मैंने आपको कॉल करके बोला था ना, केकड़ा रगड़ा एकदम बनाओ मस्त, और भाकरी बनाया है तो लाओ। अरे बहिन, उ कुल नाई मिलते गाँव में। काहे का पोरा, सांग मिला थे तो। गाँव में नहीं मिलता। अरे ना, पनीर के भाजी, रोटी। लेकिन हम बनाई न दिए। याद है, अपन पीते थे। हाँ, वो तो सब, अरे, चुप रहो ना, अभी बताने के। बम्बई तू और अन्नू करे लागेन का? उधर, अरे गाँव। अन्नू कौन? अरे दोस्त, अपन समझ रहे हैं क्या? आकाश का भाई अन्नू लेते थे, ओ गार्डन के बगल में। मौसी, ए, तू तो मौसी पगलवाई दे। हे भगवान, कुल पोलिये खोल देते हैं। मौसी, चली जाबू आज संझा की? नहीं। हाँ। चुप, इतने जल्दी जाऊंगी? अब रही हैं कि? उनके यहाँ पूजा है। अच्छा, पड़ोसन में? हाँ। ठीक बा। अब 8 दिन रही, कहाँ कैसी है फिर बीबी मेरी? ठीक ही है, मुझे बताता अच्छी लाती। प्रिया को देखा है अपने बाजू वाली? वो तो ही मम्मी ने जल्दी जल्दी कर दिया। फुल गाँवटी, अच्छी सेमड़ी। ए, मेरा बैग। मैं तोरी तरह नाय बनाई का चुरैल, जोन है, जोन बारह एक पसेरी छोप ले बाटी, खोंथा में चिरई चाटी घुस जा, निकलबे नहीं करई। अरे सांस ले, पानी पी, रुक, तू तो मुझे बोलने ही नहीं देती, बीच में गैप दिया कर। अरे, उसका नाम मैंने खड़ंजा रखा है ना। वो तो मुझे मालूम है बेटा, खड़ंजा। मुँह पोछे बरे। अबे, इसी से वो बवासीर पोंछता है। जा, तू पोंछ ली, पागल। तेरे मौसा जी का है, बवासीर पोंछते हैं। देख, खून भी लगा है, देख। ये देख, ये देख। अरे मौसी, इसका मुंह ही बवासीर के जैसा है, दे दो उसको। कंघा। तुला लग्न करायचंय का? हाँ, नवीन करायचं आहे मला। नवन करायचंय? मग सांग मला। अरे, कैसा पुराना है मौसी? ये मत निकाल, ये वाला निकाल ना, ये ले तू, ये पहन। इसको लाके नहीं देता, पहन तू, लेकिन तेरे को नहीं होगा, ये मेरे साइज का है। इतना शाय क्यों होता है? बंद कर, रख। गाँव में होना पड़ता है, इन लोग को नहीं मालूम, शर्म आता है इन लोग को। पागल है, आ रही थी ना तो तेरे मौसा जी बंद किए। पागल, इतनी क्या शर्माना? हम लोग तो सब फ्रेंड लोग एक दूसरे का बंद बोल ना, आवता हूँ कुलिया ही। का कहे, हाँ? फ्रेंड लोग एक दूसरे का बंद करते हैं। नदी गड़ चप्पल उतार के मैंने बहुर अरे, ये मेरे रूम में बचपन में रहता था ना, तो बगल की सब लड़की लोग खेलने आती थी लुक्का छुपी, तो मैं इसको उस कमरे में बंद कर देती थी। राम, राम। दोनों आपस में क्या क्या खेलते थे। खेले हो? लेके आता है मैं। हाँ, लेके आ, नहीं तो। मौसी, तू खूब खेले हो ना? बहुत। इलू, इलू। यही नहीं, और अरे राम रे। ये तो बस शुरुआत है। चुम्मे की क्या बात है? हाँ, तेरे मौसा जी अभी भी बोल रहे थे, मैं बोली नहीं, छी बदबू आता है, विमल खाते हैं ना, रजनीगंधा शुरू किए हैं। हे तू जा अंदर भाग, तेरे में मुझे कोई इंटरेस्ट नहीं है, निकल। मुँह देखाई तो कुछ दे दे तब तो जाई। क्या लेगी? अरे कुछ चैन, अंगूठी, घड़ी जो। अरे जा, जब जाए लगी तब दई। देख, अपना दिल बहुत बड़ा है, अपना दिल बड़ा है। अरे यार, अरे वो जिन निकाल के दे। चैन नहीं दूंगी। पैसे, पैसे। चैन निकालूंगी तो मेरा बाल ही निकल जाएगा। दूंगी, तुझे दूंगी। चल गई, छोड़ो। जाए दे, तू और बता दीदी, तू भी कम नहीं थी। बदल ले हऊ तो। हाँ। बार फार डाई कराए लो। तू तो वहाँ जहाज होती है। हाँ, मुझसे मत छुपा। भूत सवार बा तोरे ऊपर, बक। अरे सरवा, हे बच्ची, तै यहाँ आ, बच्ची, तै यहाँ आवा भैया, तै यहाँ आवा। अरे। का है मौसा, का? अरे का है बच्चे, तै लोटा भर लियो तो कोल्ला लाग रही। देख राजू, नहीं तो एक तो मौसी परेशान करे रहा था, ऊपर तोहार बवासीर। मौसी का परेशान करे? मौसी के हम तोके दवाई बतावत हई ने। का? खाली जब उ तोहे कुछ कहे ना, कह दे, कुकुरे से बहुत तेज डरात है। राजू, हम डरवा दी है। कुकुरे से इतना तो उ डरात है ना कि तू चाहे जवन करवाई ले। सही में? और का, कुछ कहे खाली डरवाई, देखा कूद पड़े। मौसी के तो हम डरवाए लेबै, लेकिन तोहार बार बार ई के बंद करे बवासीर, बार बार उभारे रहत है। अब जब जुरा नहीं बा तो डब्बा लियाओ ससुरवा, तै तो बहुत बतियात है। हम तो ए राजू, नहीं कही था डब्बा लियाई तोहे। अब भर लियाओ, भर लियाओ। ई ससुरा ना लिया है, हम ही के ले ले एक बारे। दीदी, पहले चलो तुम्हारा लुक चेंज करूं। का लुक चेंज तो करबू? हम बुढ़ाई जाई, अब यही पहिरब की का? पहले चलो। आओ। का भा मौसी, डरा गयो का? तुमको पता है ना, मौसी को कुत्ते से डर लगता है। दीदी, दीदी कहाँ भाग गई? का भा तोहई? अरे, ये कुत्ता बन जाता है। क्या कुत्ता बेटा पैदा की हो? बक। बक मौसी, नहीं तो हम जना कुकुर दिखात है। कितना डरात है। आ, काट लिया। हाँ, काट लेहे। देखो मरो जिन। ना मती गड़ बौरा हम। जरूर मौसा से मीटिंग हुई है इसकी, वही सिखाया होगा बुड्ढा। अरे बाप रे, हम तो डर ही गए। कहाँ यहाँ कुकुर आ गया? घरे हमरा कुकुर ही नहीं। अरे नहीं, वो सब मुझे बोलते हैं ना कि बाल कलर की हो तो कुत्ता आ जाएगा, मुझे लगा। बोलत हुई तो ना, अब चाव चाव, और कुकुरे के डराता है। चला घरे में। अच्छा, मेरा हेयर स्टाइल तो बिगड़ा नहीं? तोहरे तो बारे आग लग जाए का। चलो, तुम्हारा पहले लुक चेंज करूं, आओ। वाओ, मौसम तो बहुत सुहाना लग रहा है, कितना चेंज हो गया है सब। ओहो, ला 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 ला। आ, जूली, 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 बक, कुकुरा नहीं ते। का रे मौसी, तै तो बहुत डरपोक है, कैसन जूली जूली करत है? तै हमरे पीछे पड़ गया है का? हम वैसे मजा लेत रहे। पागल, हमका जूली डर लागत है। दम बेकार ही है, रच के चौंकाए। का बेकार है? भले बार कटवा ले, नाहीं तू चार उचार बहुत मारतू, हम जानत है तुहें। अच्छा, अब जा यहाँ से। बक। हे भगवान, रोली, तुमको इतना नहीं डरना है, जज्बा रखो थोड़ा। तुम चाहती हो तुम्हारा भौकाल कायम रहे ना, इतना नहीं डरना है। कितना कुत्ता है, तुमको नहीं ना, ना डरना नहीं है। हाँ, क्या कह रही थी? जाने दो, कुछ नहीं कह रही थी। अभी कुत्ता सच में आ जाएगा। चलो, बाय। दीदी मेरी तो रेडी हो ही गई होगी। बहू, हे बहू, आओ, तुम्हारे लिए सरप्राइज है। हाँ मौसी। तुम्हारे लिए सरप्राइज। तुम तो गंवार छाप हो। हाँ। केवल तुमको तीन कलर का लिपस्टिक लगाने आता है। हाँ, खोंथा वाला बार ना है हमरे पास। ये सब छोड़, पहले 2 मिनट आँख बंद कर। दीदी, दीदी, हाथ पकड़ो। ला ला ला, टन टनान, खोलो। का? ये देखो। अरे, हमरे लाज लागता है। अभी एक चीज की कमी है, ये लगाओ। हुई ना? बूढ़ा। अब लगी ना मेरी बहन। पी गऊ हो। अबे तक तो हमें समझावत रहो, हमार जोन है बहिन आए, कायदे से रहे, ओकरी तरह जींस जिन पहने लागे है, कपड़ा जिन पहने, अब अपने जोन है फिराक पहन घूमत यहाँ। अबे पानी पी। चुप! मौसिया सास हो ना, मौसिया सास बन के रहू। हमरे सास के खराब करे के जरूरत नहीं ना। तुझसे डर नहीं लगता? तेरा पति नहीं, तेरा देवर और मेरा वो, हे दीदी, नेवरा तोहार। वो कुत्ते लोग को ना मेरे आसपास मत भटकने देना। अरे, हम कुत्ता वहीं न देबे, तू घरे में बैठे चुपचाप। अरे, कुत्ते लोग तो ठीक है, ये लोग कुत्ते से भी कुत्ते हैं। चलो, हम तुम चले मार्केट, वॉलेट लाओ। नहीं। जा रही बाजारे। मार्केट ना जाएगा, मैं चश्मे, जाओ कपड़ा पहले चेंज करके आओ, जल्दी जाओ। अरे, गुच्ची का ही है, लगाओ। अरे, हमसे शरम लागत खुदे, हम कैसे जाबे इतना दूर बाजारे फ्रॉक पहन के? अब भाई, गाँव देश में का इज्जत रह जाए, पापा कितनी जन बड़ी इज्जत बनी बाटे। तू जा बिकनी पे आ, अंदर जा। गोवा में कैसे सब लड़कियां घूमती हैं। यही कहीं पहने गोवा ना हो। सब निकाल दे, ब्लाउज निकाल दे, साड़ी निकाल दे, साया भी निकाल दे, सब निकाल के बाहर आ जा। चुप रह तू बहिन, तू तो का बोलत हो, ई कुल बम्बई में होत होए तोहरे, हमरे ना होत, हमरे पतोह ई कुल जिन सिखवा। अच्छा। या हमहू के बहिन दिहिन फिराक, अब कहाँ जाई पहिर के निकर के? फिराक जिन पहने के कहे, जी ना जा चेंज के साड़ी पहन के। Shut up. अरे, बहुत सुंदर लग रही हो, अपने आप को शीशे में देखो। आज मेरे जीजू देखेंगे ना, तुम पे फ्लैट हो जाएंगे, मर जाएंगे। मर जाइहीं तब हम का करब रह के यहीं? अरे, मतलब फिदा हो जाएंगे। चलो, हम तुम चले मार्केट। फिदा बाटू ना, तार मनसेधू तोर ऊपर फिदा है, तने चाहे बस। Shut up. हम दोनों मार्केट जा रहे हैं, मार्केट तू जा, ओ ना जा। अरे, कुत्ते को पकड़ के सुना, रखना। साड़ी बदल लेते, चला खेत दिखाई लियाई, सरसई ओरसई। देवर हियाँ आवा। अरे, वो कुत्ते को मत बुला, ना, ना, ना। पगलेट हउ का, हमार देवर कुत्ता है? अरे, वो कुकुरे के बहुत डरात हैं तू, वो भूक देही तो ना, ना, कुत्ते को मत बुला। रोड पर ही। मनसेधू बुलावत है। हाँ। हे, ओ हे, हियाँ आवा। उसको बोलना, किंगफिशर बोला था। आवत है। हाँ। देखा था अपने माई के? रम चाहिए। मम्मी को भी हीरोइन बना दिया ना। हाँ। अपन दोनों सेम कैटेगरी के रहे। मस्त है ना, चल जाऊ या अपन दोगी। ए, तू बेवड़ा है। का दुई नंबर के? चुप रह जरा, बड़बड़ मत कर, समझी क्या? गप्प बस। ये तो अभी अभी आई है, हम लोग बचपन से मौसी के घर रहते थे। तो मेरा बेवड़ा, यही तो मेरा बेटा है। लाज शरम धोए कुल पी गहना नदी गाड़ू। अपना झुमका देना इसको पहनने के लिए। मौसी के पास एक से एक लड़की है, तेरी कमी नहीं है। और क्या, लाइन लगी रहती है। हे, बता ना इसको। हे, हे, नीचे देखा था का हुआ? अरे, इससे भी अच्छे अच्छे इसके पास। इससे भी अच्छे हैं। मौसी, दिखा इसको अपना। इन्हन नान नान रहन ना, खेखड़ा भी मेरा वाला इतना बड़ा है, लेगी? क्या इतना बड़ा लेगी? अरे। ओ, जौन सैंडल के नीचे रहता है। ओ, मैंने गलती से इतना बड़ा बोल दिया ना। हमार तो ओसे बड़ा हाई हील है। एक बार चाप दे, मुँह में अटक जाए। इसका तो मुंह भी हाई हील जैसा है। ये चेंज कर, नौरी चेंज कर तू। अरे, इसको भगा, इसको डिवोर्स देंगे अभी। का रे, क्या बोलती है ये? हाँ, कुत्ता तो वही है, दुई नंबर के कुत्ता बाटे में काले के खंचे रहला। इसका मुंह तो देख ना, रोड रोलर जैसा। हाँ, मुंह देख तू, अपन मुंह जा देख के आवा। खड़ंजा नाम है ना? रोड रोलर है। उसके ऊपर से चला, खड़ंजे के ऊपर से। तोरो नाम मटकना बना। हम सुने का उनका बुला लो, उनका भगाई दो हर। इसको कौन बुलाया पकड़ पकड़ कर? चाल ले पकड़ के। अरे नहीं। नकली नहीं लिया, देख तो। नहीं, एक हफ्ते चलेगा ना, ना। हट, मौसी पा देगी ना, उधर जाएगी, हट। तो अभी इसको क्या पता, रात को, रात को। हाँ, अच्छा। कुछ भी बेवड़ो बोलत रहा, हम तो कहे बुला के लिया अपने महतारी डांटी, बेवड़ो हमन कथी बोला था ना दिगाड़ा। क्या बेटी गाड़ा गाड़ा कर रही है? निकल। होठ लाली तो देख, ऐसा वो। अरे, ये तेरा पति है कि बेटा? तोहार यही आदत ना दिगाड़ू ना, रहे देख ले, एक दिन चप्पल खाए जा। बेटा, मुल्तानी मिट्टी घेऊन ये हिलासाठी। जूली को पप्पी ले दी इसने। कच कच करे हाथ गाओ। थांब, मी बोलवते जूलीला। जूली! ए देवर, अरे हियाँ आवा तनी सा। अरे उसको मत बुला, मैं जा रहा हूँ। देवर। चलो। नहीं, नहीं, देवर के लिए। ना, ना, ना। घर में तू। देवर के साथे जा। ना, देवर नहीं। जिन जा मम्मी, नकिया जिन कटा। हम कहाँ जाता? साड़ी पहने चल, हम तो अंदर साड़ी पहने। ना, ना, चल बहन। हम ना जाए ले, इनका दिखावे बिना। चल, सरसों देखते हैं। हम खेते कोरी ना जा पाई। हम साड़ी पहन के जाब की? क्या रे जहाज, तू भूल गई, मुंबई में तो इससे भी डेंजर पहनती है। पहनती थी, पहनती थी, बम्बई में पहने जात। क्यों किए, भाग रहा है क्या? तो तोहरे के लिए हम ऐसे ऐसे करी का? मस्त, चल घूम के आते हैं। नहीं, हम ना जाब घूमे। रुक, तेरे जीजू को। ए जी, उसका तो बवासीरी नहीं रोक दे रहा है, बाप रे बाप। हम जाए थी, अपन मैटर समझा। हाँ, हाँ, निकल तू, निकल। जा, जा, आलू छील। का? स्वामी, 1 मिनट, पैसा लेने दो, स्वामी, स्वामी बोल के। दीदी, इधर आओ। Baby, I love you. ई क्या लगा रे करिए कसवा? किधर है आपका जेब? अरे, कहाँ? अरे, हाथ बवासीर के पास चला गया क्या? छी। का हुआ जेबा? जोर जोर से जेब में डालने के बाद कहाँ चला गया? लाल हो गया। दूर रे। ना, कुत्ता गया क्या? अरे कुछ ना ने डरवावत हन, झूठा ही है, दुर्र दुर्र कह के हमेशा। देखो। का सास तार ऊपर करे लागत है, दीदी, एक कुत्ता ही है, एक बार में और बाल ऐसी कलर की थी, खींच ले गया बाल ही मेरा। अब डरती हूँ ये भी न खींच ले जाए। स्वामी, जिन जाना कतौ, चला घरे में बैठे चुपचाप। आप जाओ ना। ठीक। अपना छोटा बेटा को मेरे आसपास मत गुजरने दिया करो, उससे भी डर लगता है, कुत्ते से भी डेंजर है। चलो खेत देखने चलते हैं। आवा तो दौड़ के, तो भागा। बेटा तुम नहीं। वाह, आवा तो है। रोज इन, हम है, हम। अरे तुम ही से तो नहीं, तू जिन जा, तोहई देखे उनका सास तार ऊपर करता। मर और जइहीं तो हार्ट फेल हो जाए वो हमारे बहन के। चला। हाँ। मौसी लिया चला। वड़ा पाव खाओगे कि दाबेली खाओगे कि सेव पूरी? नहीं, तू लिया चला। ना, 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 तू मत चल, मेरा बाल गिर जाएगा, चलेगा तो। ना लिया जाबू। वो ले तहीं जा, चला, चल हम तो। चल। तब डरवाऊ। चल मेरा बेटा, लेकिन बोलना नहीं ना। हाँ। प्लीज बेटा, तुझे तेरी मौसा की कसम है। ठीक बा। हाँ, तेरी माँ की कसम ना, तू कुत्ता नहीं बन। चल। चला जल्दी से। चला, चला। चला, उतरा। अरे ये तो बहिन कनी कहाँ भाग जाथिन डर के मारा, कूदत हइन। आ गइन उछड़ के। इतना डरात हुआ का झलखनिया में लुक जात। यहाँ का दोरे दोरे करता हुइया, केउ ना झलखनिया में का करता हुइया तू बैठ के? मेरा तो पेशाब निकल गया। मारे हऊ, जीव भी वाले हऊ, चला। ले बहिनी। मेरा तो पेशाब ही निकल गया। लग जाता है, कूद पैरता ही खंजटिया में दकनी का। चलो। चलो, खेत में चलना है। खेत में चलना है, इधर चलना है, उधर चलोगी? अच्छा, ये बताओ, अगर कुत्ते को कुत्ता दिखा तो उसको क्या बोलूंगी? अरे तो है कुत्ता, कुत्ता, ओका कह देबू जूली त ना काटे। हाँ, चल, जूली, जूली, जूली। हाँ। जूली, जूली, ओकर नाम ले लेबू, एकदम इतना काटे। जूली, जूली। अरे भगवान हो, तू तो पगला गए हो कुकुर के पीछे। जूली। चल। जूली।